जल्दी जल्दी बात है। 18-20 साल का जो बुढ़ाई गया। हमार बियाह करा दो तो बियाह ना करा तो 35 साल हो गए, यहाँ काम करो, बालो ई करो, पानी चलाओ, लाड़ करो, यहाँ बस 35 साल हो गए, बियाह ना हमार कराओ, खाली कमवे करनी है और कुछ ना है, करो बालो, तब कहीं जगह नहीं लागत है। छरछरानो शादी करेगी ना, ना हम 70 साल के रहे तो हम शादी करे ना, छरछरानो शादी करे ना, वो 20 साल के हो ना, अभी शादी कर दो। लाड़ ना हम काम करबे, जब तक हमार शादी नहीं करेबो, हम कुछ नहीं करबे। जाओ, हमार शादी करेबो तब काम करबे। हम कुछ ना, तोहार दहिया खलिया ले बाल। नहीं बाला बाला, हमार शादी करेबो तब हम बाला बाला, तो नहीं बाला बाला। बाल अब तोहार पंडित के बुला के सजा करा दे, आओ बाल। आज हमरो बियाह हुई जाई भैया। बढ़िया दारू आई। ले तो गए, चलो हमार शादी कराओ। चल, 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 पंडित को बुलाई, चल। चलो। अरे आज की मेहरुआ आवे तो ई ना कहे कि गंधात लड़का काम हम करते हैं। मैं जानबे ना करे एकदम। जाने कि बहुत बड़ा घर का है, एकदम कब भी आए। पंडित के लगा फोन लगा हो। हाँ, हाँ, लगा ना, आओ फिर। ठीक है, ठीक। पंडित जी, पाए लगी। खुश रहो, खुश रहो बच्चा, खुश रहो। देखियो, पादे ना गंधा। का कहे बच्चा? कुछ ना कहता, पनिया में पी लियो। हाँ, पनिया पी लेते हैं बच्चा। बड़ा ललचिया यार पंडित है यार, तो पूरा बिस्कुट पी लिया बच्चा। ठीक है बाबा, ठीक है। बड़ा तो बढ़िया लड़किया, मिठाई है। लड़किया कहाँ बुलवाया है? हाँ बच्चा, हाँ, बुलाई था ना। दिखाई दे। ए टिड्डी भैया हो। हाँ भैया। हाँ, ले आओ लड़की के दिखाई दे भैया, लड़का आ गया है। लाई था, लाई। हाँ, लाओ। हाँ, औरत बनने का शौक है, हाँ, औरत बनने का शौक। मैं ब्याह के आई। नमस्ते पंडित जी। अच्छा, खुश रहो, खुश रहो। पंडित जी के हुए? अरे बच्चा, यहाँ नहीं पहचानी हो? ना पंडित जी। यानी तो सुन्नर मुन्नर देवरू हुए। ये नहीं हुए पंडित जी। तहार शादी दुल्हा तहारे नहीं हुए बच्चा, ये नहीं हुए। हाँ, देखो, बढ़िया है। बढ़िया है पंडित जी, बहुत स्मार्ट है। अच्छा, ठीक। ठीक है पंडित। ठीक है बच्चा, तो जाओ तोरे दोनों जने बतुआई लो, कब के बात करत थी लड़की कैसी, देख दाख लियो। ठीक है पंडित जी, बहुत बढ़िया बात करी पंडित जी। ठीक, तब जाओ। बहुत बढ़िया। जाओ। ठीक है, जाइए। अब यह करबा। अबे बच्चा, तना काहे हाफत हो, काम वाम बना लिया का? ना बाबा, एक बात बताई, अतना करिया तो भाई से नहीं हुई, इतना करिया। कौनो मेर कैंसिल कराई दो बाबा। अच्छा, अच्छा, तो कैंसिल कराई दो कौनो में, ठीक है? ठीक है बाबा। हाँ, तो भैया। बताओ महाराज। बहुत गंभीर बात तो सेठ बताओ रहा है, तो कोनो शिकायत ना, सब बढ़िया है। बस एक चीज है, लड़कों के बारे में थोड़ा बताई दी। लड़का एक नंबर का है, अय्यासबाज है। कौनो दिक्कत नहीं महाराज, आजकल के लड़के सब होते हैं। बच्चा और है, शराब बहुत पियत है, बहुत शराब पियत है। ई नाते बता दी, लड़की के लिए फायदा रही। आम बात है महाराज, लड़के हुए आजकल के लड़के सब पी खा लेते हैं, कौन दिक्कत है? कौन दिक्कत है? एक बात और है भैया, सुरती, गांजा, भांग, दारू, शराब, सब कुछ ही लड़का पियत है, खात है। वो बात नहीं महाराज, आजकल वो खात पीता है, वो खात पीते हैं, बहुत बढ़िया है, कोई दिक्कत नहीं है। बताइए। बताओ। कौनो मेर ओका मार पीट भगाए दो, नहीं मानत है तो हम भैया ना करबे, कौनो मेर ओका भगाओ, चलो भाग चलो। कहिए तो यार, करिए सही, सब तो करिए रहा है। हम ना करबे यार। अच्छा चलो ठीक है भैया, माने थे। चलो। भैया। बताओ महाराज। भैया, तहार लड़की बहुत बढ़िया है, हम शादी ना करेंगे, बहुत बड़ा चिंता है, देखा देखा था, वहीं के ऊपर लड्डू हो जाता है इधर उधर, ना शादी करें। अरे, चलो। कौनो बात नहीं महाराज, चलो। आजकल बात ऐसी होती है महाराज, बैठो। हम ना कह पाएंगे। अरे महाराज, चलो, अरे चलो। महाराज, अरे महाराज, हम ना, चलो, महाराज, अरे महाराज, बेइज्जती नहीं महाराज। ना, ना, महाराज सब खा, महाराज, महाराज सब खा। चलो, चलो। महाराज, महाराज,